तो का करी, काम शुरू करी भैया? शुरू करा है मिस्त्री तू। एक बात बताई मिस्त्री। हाँ। जोड़े के जोड़ ही ल्या, लेकिन ई जमीन ना एक खून मांगत ही है। भैया, हमार 500 मीटर बंद भैया, हमार 500 दे, हम नहीं कर पाऊ। और रमेश भाई। हाँ। ई का करता है यार? कुछ ना यार, सोच दे ये देवलिये जोड़ाई दी। और ये कहती आबादी है, धीरे धीरे पे कब्जा कर लेब। बहुत सही करता है। और का? हाँ। टेंशन न ले, पैसा से कम पड़े ना बताया हमका तू। पैसे धरे हबे? बहुत पैसा रखे है यार। हमका काम था भैया है। बताया मुले यार, आज दे ना पाऊँ। काहे? आज गुड़िया टे छुट्टी है बैंक में। चला ठीक, ओमा का कल दे दे है। हाँ, कल ले ले है। हाँ। पिछवा साल जोड़ा ले होता तो सही रहा। अबे धीरे धीरे सब कब्जा करब। सही कहा था एकदम। इकट्ठे कब्जा करब तो शक हो जाए ना। और कहाँ गए जेके आटे पिछवा वाला? पता ना कतो कहीं आज ना आए है ना, एक बार सोचे देखा खिंचाई ली देवलिया। बहुत सही करता है, जानता है? हाँ। जोड़ा लिया मिस्त्री से लाई कि एकदम बराबर हो जाए। अरे बोलाए मिस्त्री आवत होई हैं। अच्छा ही जल्दी जल्दी काम करा, जानता है झगड़ा वाला काम कैसे नहीं होत है। हाँ, सोचे जल्दी हो जाए, मिस्त्री आई जाए। चली फिर, हाँ? चला का हुआ, ये रुकबे? चलो ठीक। जय राम भैया। जय राम। तू ही नहीं है मिस्त्री का? हम नहीं। यार, हो बाबू तो कहत रहे शायद उनका सही जी, मतलब तोरे बाबू का। ना, हमारे भेज नहीं। हाँ भैया, कहन दीवार उठे, तुरंत कमरा उमरा बन के प्लास्टर हो, तुरंत सब ना। ना है यार। हाँ। सिर्फ यही जल्दी विवादित जमीन है, ये देवलिये जोड़े की है बस। है का? हाँ। अरे यार, कहाँ यार फंसा जा यार, गुड़िया यार। तोहका गुड़िया से का मतलब यार, तोहका दिहाड़ी चाही दिन भरे गए। झगड़ा ले यार, 1000 ले। चला ठीक है, 1000 ले, लेकिन काम हो ही जाए चाहिए तब मिले। ठीक है यार। हाँ। चल ठीक है, काम करो। हाँ। कम से कम 2.5 बीता हियाँ नेखन जा, और 151 अगरबत्ती ले जा, ठीक है? मिस्त्री ऐसे ऊपर से जोड़ दे, तोका बतावत ही। चल ठीक है भाई, हम जोड़ देब। फल तैयार है ना? हमका इहाँ महल ना बनवावे के है यार। हाँ। ये थोड़ जोड़ाइन के है, कब्जा करता है। ये मसलवा कहाँ बनवाया फिर यार? मसलवा बना है थोड़ के। चल ठीक है फिर, ला जल्दी जल्दी करो फटाफट, ठीक है? चला ठीक है। कितना पकड़ा? मिस्त्री यार, नापा उपा जिन, विवादित जमीन है, जल्दी काम करते हैं। अरे यार, लावा जल्दी, ईंट दे। ऊपर से जोड़ दे दे फिर हम। और का ऊपर से जोड़बे केरा? 151 धरा दे भैया। 1000 बात हो गया है मिस्त्री, उसी ज्यादा जिन बोला है अब। जल्दी जल्दी जोड़ा, नहीं तो आए होइए ना, फिर दिक्कत होइए। बहुत गर्मी बाटे। और सूरज? हाँ। ये बहुत परेशान है यार। परेशान ना ना यार, अबे धान के खेते से जौन आटे घास छोल के आवत ही। अच्छा, कहा थे ही? हाँ। जौन तो घर पिछोली जमीनिया बा। हाँ। काहे क्या जोड़ाए ना लेता है यार? का जोड़ाई यार, अबे पैसा ना है ना यार, ये किसान वाला लखत है पैसवा या जोड़ाई ली। अच्छा, जौन तो पट्टीदार हैं। हाँ। वो तो यार जोड़ाई लेता हाँ। नाही यार। हाँ यार। यार, इसे जब हमरे घरे में आदमी ना रहते ना, हाँ। तबे जौन आटे जोड़ब चालू करत हैं। अब का करबे, कोई पैसा वाली पार्टी है। चल तो बताई इनका हम। हम चलब ना यार, मेरे घरे वाले कुछ काम से भेजे, हम जाते हैं। रुका तो हम अकेले बतावत हैं। हाँ, जा। कहो मिस्त्री रहा जोड़ाई के, हम अगर फंटी रूसा लेके आया है। तोहरे बाबू यार हमका बताएं, कहीं मार दीवार उठे, ओकरे बाद तुरंत प्लास्टर वास्टर कई दे एकदम ओके यार। ना है यार, जोड़ाए रहा। अच्छा कहो मिस्त्री, कितना दिन भर तो कामो सीखे ही? काम भैया हम बहुत पहले सीख ले रहे, ढेर दिन पहले। हाँ। हाँ, तो ये तो यह नए साल में कब मनावा जाता है? जनवरी में। जनवरिया में ही, जनवरी में सारा सामान हम बनाए पूरा जान ले एकदम। अच्छा। ऐसा करा का सारा सामान लेके यहाँ से खसकियो दे। काहे खसक ले? का भाई करावत है तू? अरे दीवार जोड़ा दी तोरे अखी में पेचिस पड़ता है, का ना देखा तो का? ठीक से बोल्या, नम्रता से बात करया, बता देत ही। ए, ते बुला ले अपने मेहरारू का, जाने डेराइत ना है हम। पगलाई गया है का तू? प्रेम से बात करे हमसे, बता देत ही। एक काम कर, बुला ले त अपने सारो, हम केहू ना डेराई दे। तो दिमाग खराब होइ गया है। दिमाग ना जुड़े। काहे ना जुड़े यार? अरे यार, हमार आ जमीन और काहे ना जुड़े? तो है ना, आबादी है ये। आबादी में जे काबिज रहत, उही के रहत। कहा था ये भैया, यार, तब तक यार लाई वही मंगा दे फिर। अरे यार मिस्त्री, ये देखा था, इतना देर से कहती जोड़ दे, ना ही किचाहिन हो लग। ई जुड़े उड़े ना, एक हटावा सब। काहे ना जुड़े? जुड़े, जोन करे को कैले है। अरे यार, ई हमरे में जोड़ता है भाई। तोहरे में ना जोड़ता ही। ई यार जमीनिया यही पर से ऐसे ही सब हमरे तो आ। ई बताओ तो पहले के मूर्खों के जमीन आटे ई। मूर्खों नहीं, पुरखों के जमीन। हाँ, पहले पुरख जो है मूर्ख होत रहे। तो का करी, हम जोड़ी भैया फिर? हाँ, जोड़ा तू। ए मिस्त्री, काम ना करबे, बता देते ही। काहे ना करिहे यार? अरे यार, ही घर एक सोचे से हुआ तक कि हमार आटे जमीन। मिस्त्री के बोला, दिहाड़ी तू देबे ना जोड़िहे तो। का करे बोलाया? हमसे पूछ के बोलाया है? काहे, तोसे पूछ के हम सब काम करब का? बता, बता है। करे के पड़े तोका पूछ के हमसे। अरे यार मिस्त्री, तू जोड़त बताई। ए मिस्त्री, तू जोड़बे ना, बता देत ही। मिस्त्री के ठेला जिन, हम बताए देत ही, मूड जिन खराब करे। तू हमका तउआबे? ना हे, तउआब न, का करब तोका? एक बात बताई दी। बतावा। ई जमीन जब तोहरे बाबा, हमरे बाबा भाई भाई रहन पहिले ना, तब के बंटवारा में हमका मिली है। एक माई क बेटवा रहा हूँ। का दुई जने का? तू यार मिस्त्री मूड जिन खराब करा। तो जोड़ी हम लग जोड़ी? नाही यार, तू ना जोड़बे, हमारे दू जने हियाँ झगड़ा होती है तो ओका जोड़ाइन के लग पी पड़ी है। तू जोड़ा यार मिस्त्री। एहमा हाथ जिन लगाया मिस्त्री, बता देत ही। भैया यार, हाथ कहाँ लगा दी ना, हम यार कन्नी से जोड़ा था यार भाई। कन्नी ना है, चाहे कन्नी से चाहे हाथ से जोड़बे ना तू, बता देत ही हम। ए भैया, हमका दिहाड़ी दे, हम काम न कर, हम यहाँ मार वार के खाब हमने, समझे? केस दिहाड़ी? मिस्त्री काम करबे न, दिहाड़ी मांगता है। अरे दे यार, करवावा, हम करत ही ना। बैठे, काम होए। ना होए यार, तू जा अपने घरे। तू का चाहत है यार, हम कहत ही? का चाहत ना ही, हमार रास्ता आई बंद ना करब्या तू। अरे जाते हुए यार, छोटी मुँह बड़ी बात करत हैं। तोहरे दुआरो भैया खड़ंजा गा है, बने दे। खड़ंजा गा है त का करबे, हमार दुअरवे पूरा लई लेबे, पिछुअरवे? केस तहा पिछुआरा, पूरा जोड़वा ली ना, कहती ना आए न तहा है। हाँ, तो तुहू जोड़वा ली ना, का करे हियाँ आया है? के जोड़वा ली ना है? तू। कुछ ना बे, हमार जो आहे एकरे हिस्सा में बराबर में बतावत है। कुछ ना है ना। भैया यार, गुड़ मंगाओ, हम पानी पी यार। यार मिस्त्री देता हम, इहे तो पानी न पानी लागा है यार। इस तरह ना मनबे तू दुई जने, प्रधान के बोलावे के पड़े तब मनबे। बोला ले प्रधान के यार। हाँ यार, बोलाऊ। बोलावा। वोट दी नहीं कौनो हुआ, वैसे नहीं जीत गया। तो बोला ले प्रधान के। भैया हम करता ही हैं। करब्या ना, तू ही बैठा रहब्या। मिस्त्री रुका रहे, काम ना होए, आवे दे प्रधान, समझौते हुए अब। ऐसे जब हमरे घर में केहू ना रहे तबे विवाद करिहें। प्रधान बुलाइत बताई। हेलो। हेलो, हाँ प्रधान। हाँ। अरे हम सूरज बोलत ही। अरे उनके अमरनाथ के लड़किया? हाँ, हाँ। हाँ बतावा। कहाँ बाट्या? अही घरे हम। तू घरे आ, जल्दी से भाग के आवा हमरे गाँव मा। का भा? कुछ नहीं भा, जल्दी आवा, नहीं मैटर पहुँच जे थाने तक। अरे बतिया का बतउब्या? आवा जल्दी भाग के बताऊ। अच्छा चला ठीक है, रखा, आवत है। ई तो यार अँखिया ऐसे निखार लगत है, जैसे लगत है अगले जन्म नाग ओग रहा का यार। हमहू लागत है। भाई यार, तो ये सब यार विवादित हमका फंसवाए दे भाई, गुड़िया यार घरे सूजी मैदा लइ जाए का यार। सूजी मैदा यार का तोहे बाबू कह रहा, तू चलावत है। अरे तो यार वो बतावा था, हम यहीं बुढ़ाई दा, वो मार खा यार। मार खा, पता ना ढंग के काम करत है ना, वैसे हम गलत पनौती है तू खुदे। अरे यार भैया, चाहे जौन तू डिजाइन बनवा, हम सब डिजाइन बनावे जानी, समझे? कबे हम डिजाइनिया देवलिया में कौन डिजाइन बनवाऊ? ओकरे बाद तोका भैया हमारे यार शकल सूरत देखे ना लगत है नंबर 1 राजगीर। तोका देख के ऐसे लगत है जैसे तू ट्रैक्टर के जला मोबिल करिया करिया कुल। अरे तो ऐसे जिन जा बतावत है यार, हम कमो अच्छा करी थी, बिना करिया कपड़ा यार लगाए ताकि केहू नजर न लगावे। हियाँ तो कामे न लाग पैसा, आओ चला प्रधान का आवत काम होए। ई बतावा। हाँ। हमार दिहाड़ी मिले चाहिए। अरे यार, जब कामे न करबे तो कौन दिहाड़ी? मीटर हमार चल गया है भाई। मीटर चल गया तो ओका बंद करा। आवा। यार, कान के यहाँ आए, हमको फंसाए दे हैं यहाँ सब जने। कुछ ना काका, बस इहे जोड़ावत रहे हैं। आबादी वहाँ पे है, वैसे हम कहे धीरे धीरे पे कब्जा कर लेब। तो का भैया? हाँ। यहर ये तो है कुछ, मतलब पिछवारे या तो है। हाँ। यहर मोहारो नहीं खोले यहाँ यार। तो का करी, घर के चारों तरफ ये मोहार खोल दे? अरे, काहे कि मतलब पिछवारे जब तोहार जमीन यहाँ, तो मतलब तोहका मोहार फोड़े के रहा ना यार। अरे, तो मोहार ना फोड़े ही तो का करबे, पिछवारे की जमीन इन दूसर केउ लइ ले। वह चीज प्रधान के समझ में ना आवत है। जब हम बनावत है तो का उनका आपत्ति होती है? अब यार, हमें जोड़त हाँ ते पीछे कौन इनका यहारी निकार बैठा रहा है? निकार बैठार नहीं आए। हाँ। ई जमीनिया हमाए, तोका देवावे के है कि नाय? अरे देवावे के मतलब भैया, हम थोड़ी जौन ते केहू के देवाए देब, हम तो समझौता करा सकी था। भैया। हाँ। हमारा मीटर चालू है। अरे यार, तू शांत रहता, मीटर मीटर तो मैंने से रटे है तू। ए आई। मिस्त्री है। अरे, ए नहीं पाया। जहाँ जहाँ जाते हैं, हर जगह पनौतिया, बहुत पनौतिया बाटे ले। धरा पहले ई टीम तो रखा तू हमूर अपन। कबे? पहले हियाँ बात जौन होती है, बीचे मोलियान चला आवता है। हाँ, तो करा, हम ऐसे खड़ा ही ना, हमार खड़ा हा। ए, जहाँ जहाँ जात है ना, कुल विवाद होत है यार। अरे प्रधान, हमारे बोला है। हमार मीटर चालू है। चल ठीक है, तू अपन मीटर चालू कह रहा। टेंशन नहीं ले भाई, जा तो 2000 देब, 1000 कहे यही। ठीक है। तो हम ई कहत है हाँ। कि मान ला अगर ये उठावत है हियाँ, तोहरे त अगवो जमीनिया मार है ये है, जाए दे इनका निकार पैठार मान ले, अब थोड़ के समझ के ले लिया, का करे के है। एक बात बताई प्रधान। हाँ भैया, बतावा। हम दुई भाई कबो एक होई जाब। हाँ। आ तीत होई जाबे तू, आ तोहका अगले पंचवर्षीय चुनाव लड़ई के है, इहो ध्यान दे। लड़ई के तो बा। अच्छा भैया, बतावा, दोनों जने देहे रहे हैं का? हम दी रहे, अब इनके पता ना है। देहे रहे यार, हमहू। तू दे रहे हैं? हाँ। एक काम करा। हाँ। लाठी बा दोनों जने घरे। हाँ। निकारा लाठी, हियाँ मार कइ लिया। फंटी मार है। प्रधान, फंटी है। फंटी तू अपन लेहे खड़ा रहा यार, तू मिस्त्री, तू पनौतिया आदमी पहले से बाट्या। तू दोनों जने मार करा, पुलिस थाना होए। आमे जब 5-5 हजार देब्या ना थनवा मुही, तब दोनों जने का अकिल ठिकाने आ जाए, इतनी जमीन के बरे। उहे तो चाहत हाँ प्रधान, इनके समझ में ना आवत नहीं है। तो हम जात ही जाना। काका, पाए लागी। भैया खुश। पाए लागी काका। काका, ना तू। प्रधान, वहाँ मीटर चालू हुआ, दवा दे। अरे यार, दे दी है तो एक इनका पैसा दे दे, जोड़ दे, काम कर दे, तो नहीं पनौतिया तो आइए यहाँ ये। ठीक है प्रधान। हाँ? समझ ले, हाँ, हिसाब से। तो करवाउबिया की? हाँ, होए काम। कबे तय कहाँ घूमत है? बस ऐसे चला है। तो का करी, काम शुरू करी भैया? शुरू कर है मिस्त्री तू। एक बात बताई मिस्त्री। हाँ। जोड़े के जोड़ ही लिया, लेकिन ये जमीन ना एक खून मांगत ही है। भैया, हमार 500 मीटर बंद भैया, हमार 500 दे, हम न कर पाऊ। यार मिस्त्री, काम ना की हत केस पैसे। यार मीटर चालू हो गया भैया, इसी ना मतलब है यार। मीटर चालू होए से ना पैसे मिलते यार, काम चाही। काम चाही यार। अच्छा एक बात बतावा। का? यार कैसे प्रधान के यार मतलब गोड़वा छुए तो यार तोहरे तरफ बोले लागेन होए। अरे जौन गोड़वा छुए ना। ई गोड़वे से? हाँ, महाराज रहन गोड़ छुई लेन, खुश होइ गइन। चला ठीक है भैया, यार गुड़ उड़ी दे, 500 देबे। यार मिस्त्री कामे ना भत के पैसा यार तोका दी अब। मतलब बोलाए के बाद ऐसन करबे? अब का करी, हमरो दिन खराब गा। ठीक है, कौनो बात नहीं ना, हम जाते हैं कौनो तरह। समझे जा, ना? जा, चला जा। एक बात कही? हाँ। भले ना जुड़ा। भाग जाना तो मैं तोका मारब गिराए कि हम। लेहा पैसा तू। आ ये मीटर चालू करे, बंद करे। यहीं रह देना है, तोका मारब बहुत हम।